नदी तोरा गौवा बड़ा निक लागे। नदी तोरा गौवा बड़ा निक लागे। नदी तोरा गौवा बड़ा निक लागे। भजन देखने के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें। ननदी तोरा गौवा बड़ा निक लागे। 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 ननदी। कहना है कि भगवान चारों भाई राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आंगन में खेल रहे हैं। हाँ। और उनकी बाल लीलाओं को देखकर कौशल्या माँ बहुत हर्षित होती हैं और देखती हैं वो कैसे बाल लीला करते हैं। कैसे? कि ठुमुक ठुमुक चले, हाँ, हाँ। ठुमुक ठुमुक चले, चलत है पेटकौआ, बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब ठुमुक ठुमुक, ठुमुक ठुमुक चले कहूँ चलत है पेटकुइया तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तब बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तब बड़ा निक लागे। जब चलत है अरे भले भले जावे कौशल्या महतारी, भले जुग जुग जीवे ये लाल हजारी। जय हो। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत ठुमुक ठुमुक बाजे कहूँ पाँव के बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। बाल लीला करते करते जब आंगन से बाहर निकल जाते हैं, दरवाजे से बाहर निकल जाते हैं तो माता कौशल्या बुलाने जाती हैं। क्या कहती है? कि माता कौशल्या बुलावन को जाती। माता कौशल्या बुलावन को जाती। भाग जावे बोलत है नाही। इधर उधर भाग जावे बोलत है नाही। जबरदस्ती पकड़ लागे, जबरदस्ती पकड़ लागे। जबरदस्ती पकड़ लागे, हंसत है ठठौआ, बड़ा निक लागे। जय हो। बकौआ तो बड़ा निक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। ठुमुक ठुमुक चले कहूँ, ठुमुक ठुमुक चले कहूँ, चलत है पेटकुइया, बड़ा निक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा निक लागे। मर्यादा पुरुषोत्तम राम जब आंगन में कलेवा करते हैं तो एक कौवा, जिसका नाम काग भुसुंड है, वो प्रत्येक दिन उस आंगन में आता है और भगवान राम का जूठन करता है और उनको चरण पकड़ कर तब वो प्रत्येक दिन जाता है। तो कहना है कि जब प्रभु नाथ करत है कलेवा, जब प्रभु नाथ जब करत है कलेवा, दर्शन रोज आवे काग भुसुंड कौआ। दर्शन रोज आवे काग भुसुंड कौआ। चरण कमल ठोर मारे, चरण कमल ठोर मारे। बोलत है हौआ, जय हो। जब चलत है अवधी भजन देखने के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें। जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे। ठुमुक ठुमुक चले कहूँ चलत है बकौआ, बड़ा नीक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे। यानी वो कौआ जब चरण में चोट मारा तो भगवान राम कहते हैं कि कौआ, लेकिन मुंह से तोतली भाषा है तो आता है हौआ। हौआ। तो चरण कमल ठोर मारे, चरण कमल ठोर मारे। बोलत है हौआ, बड़ा नीक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे। ठुमुक ठुमुक चले कहूँ चलत है बकौआ, बड़ा नीक लागे। जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे, जब चलत है बकौआ तो बड़ा नीक लागे।